हम एक बात कहै चाहित है कि हमरे बात से सहमत है। और जितना जने सहमत होइहैं तो कमेंट में जरूर बतइहैं कि भैया, हम एक गरीब बाप के बिटिया है, ना हमार नींद पूरी होइ पावत बा, ना हमार शौक पूरी होइ पावत बा, ना हमार ख्वाब पूरा होइ पावत बा, तो करी तो काव करी? आप लोग थोड़ थोड़ राय बतावत जाएँ, वही हिसाब से जिंदगी जिए शुरू करी। और पहली बात ये है, दूसरी बात ये है कि लड़कियन बच्चन में पढ़ाई लिखाई के बारे में, ब्याह गौन होए के चाही, तो उनके कैसे होए? जो हमरे ना शौक पूरी होइ पावत बा, तो लड़का बच्चा कैसे होए, कैसे उनके शौक पूरी होए? वह सब तो रियल में भाग लेइहैं। अरे भाई साहब, कलजुग लाग बा, कलजुग। थोड़ के अड़ोसी पड़ोसी से भई जात जाए, ना तो वे सब होइ जइहैं चंगा, हम होइ जाब गंगा। और जितना जने सबका देखे के होए भाई, तो आप सब जरूर बतावत जइहैं। हमार तो नींदो नाय पूरी होत बा, शौको नाय पूरी होत बा, का एक ठे सिंगारो नाय पूरा होत बा। अब हम करी तो काव करी? कुछ कुछ राय आप सब अगर बतइहैं ना, तो हम वही राय के हिसाब से जरूर चलब। और हमरे एक जने पड़ोसी बाटे, वो देख के जरी जात है, नदी गाड़ू, जब देखा तब जरी जात है। जब देखा इतना जरत रही है जैसे आग बबूला। उनका फुकौनू का ना, उनके शर्म ना लागत। जिंदगी खत्म, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा उनका। तो करे का परे उनके साथे? उनके साथे ना हमें लात घूंसा करे के परे लागत बा। और सब तो सब, उनके घर के स्वभाव ऐसे बा बहिन। वो तो अपना अइहैं, चार हाथ पगहो लइके चल परत हैं। जब देखा तब, जब देखा तब। एक दाँव होए तो एक दाँव चला। पड़ोसी हैं तो इतना घूंघट कढ़इन परत है, लेकिन आजकल पड़ोसी ना अँखिया फार लेत हैं। अगर तोरे घरे कुछ होइए ना, तो उनके घरे ना हो तो देखा, रमखम मचाए दे बहिनी, रमखम खइहैं। वहू जे पाए बा वहू के जिंदगी झंड, जे ना पाए बा वहू के जिंदगी झंड। तो कुछ पड़ोसी लोग तो ऐसे जलत हैं, तो हमें पड़ोसी लोग से जले के ताई ना कौनो उपाय लाहे। तू कितनो जला, हमको हमें और जराओ। तू आज से जलत है, हम पहले से जल के राख होइ गए है। अब करी तो काव करी? तो कुछ कुछ पड़ोसी ऐसे हैं ना, आप सबके बगली भी होइहैं, तो आप लोग टेंशन मत लेइहैं। जितना वह सब जलत होए ना, उतना जलावे के प्रयास करें। काहे का ना, ठंडी आए बा, गर्मी के जरूरत बा, तो सब पड़ोसी के जलाए जलाए ना अपना गरम गरम हवा ले, और गरम गरम अगर आपो सब रहिए ना तो अच्छा लागे। तो इहे आप सबके बीच में हम लाए रहे, हम कहे बताई थी भाई, कहाँ ढेर पड़ोसी, राम पड़ोसी सब एक दूसरे के देख के जलत रहत हैं। तो यही मारत हम कहे कि जे जलत होइहैं ना, उनका और जलावा, एकदम जलावा, जलाए के उनका राख कइ दे। और निमहुर काटू दोबारा मुँह न करिहैं तुम्हें जले के ताई। कि एक दाँव जलिन गए हैं, तो दोबारा उनके आलो औलाद तोरे ताई ना जलिहैं। और जब जलबो करें तो तब तब आरत है, जानते हैं ठंडी के समय आएगा, तो ठंडी में और खूब जलिहैं, निमहुर काटू। जाए नदी गाड़ू भोगे, अपना तो अपना जाए, चार हाथ पगहो लेके जाए। तो कुछ पड़ोसिन के लिए ऐसे बा, जलो, अपना मत जलो, उनको जलावा। अपना जलिहैं तो अपना तो टेंशन होइए, दुबराई जात जाए। अपना सब टेंशन ना ले जा, उनका सबका दुबराई ना। और जितना रमखम वो करें पड़े, झगड़ा लड़ाई करें पटीदार, जला। चल, तुहूँ जला नदी गाड़ू, हम तो जलते हैं। लेकिन अपना बीच में ना टेंशन ना लेके चाही, उनके ऊपर टेंशन दे देके चाही थोड़ के। और थोड़ टेंशन देहे रहिए ना, तो सब आग के बबूला भय रहिहैं। और तो सबका ठंडी में जनते हाथ गया, ठंडी में तो सबका जले वाले जरूरत पड़त है। काहे कि अगर वो जलत रही तो हमें सबके एनर्जी बनी रहे, और एनर्जी बनी रहे तो यार बीपी ऊपी दवाई ना खाए के पड़े ना। तो जितना तो सब टेंशन ले जावे ना, उतना तो सबके पेटकारा हरिया पकड़ ले, फुफ्फा वाली हाल होइ जाए, जात जाए तो सब खेते में बैठ गई हो, बताए देत है। और तो सब होशियार होइ जात जाए, पड़ोसी के जले जाए, अपना तपता तापा बैठ के, जितना तपता तपबे उतना दमदार रहबे। अपने खुश रहबो, ठीक है? हमार बात के जरूर ध्यान देत जाए आप सब। और वीडियो अच्छी लगी हो तो शेयर और सब्सक्राइब जरूर करना आप लोग प्लीज़। और फिर आप सबको मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय सिया राम, सीताराम।